तिलिया के बहिन तिलिया है, छोट बहिन है। ये हमारे बहिन का डॉक्टर साहब नाम नहीं है, हमारे बहिन के तिलिया। अरे हम तोरे बहिन के नाम ना लेता हन, बीमारी है। अरे दुलहिन रहै बेमार निरहुआ, निरहुआ सटल रहै। दुलहिन रहै बेमार निरहुआ सटल रहै। अरे राम हो। अरे, अरे राम रे। अरे का भो रे? अरे हमरे चक्कर आवत है, हमार हथवा गोड़वा एकदम फाट जात है। अरे हमरे सोना, का होई गा? जात है। चश्मा गिरा जात बा? हाँ। हमें लागे बहुत जोर तबीयत तोहार खराब होई गई। हाय राम रे। डॉक्टर के यहाँ ले चली? हाँ। अब इतने जोर तबीयत खराब है, अब पूछत हो डॉक्टर के यहाँ ले चली? हाँ। अच्छा रुको, बहुत जोर तोहार तबीयत हमें लागत खराब हो गए। मछाड़े डॉक्टर के लगे लगाई। हाँ, जेका तू नीक समझो वही का लगाओ, वही का लगे। रुको रुको, मछाड़े डॉक्टर जौन है वो बढ़िया दवाई करत है। राम रे। तू तो कौनो टहलिया बुतवा नाहीं करती, कैसे तोहार तबीयतिया खराब गए? नहीं, तू करत हो घर टहलिया सब। मछाड़े डॉक्टर लगे फोनो नहीं लागत है। गए, गए, घंटी जाती है, घंटी जाती है। हेलो। अरे डॉक्टर साहब, हमरे मेहररुआ के बहुत जोर तबीयत खराब होइ गया है। एतना जोर जोर कहरत है बेचारी, एतनी जोर तबीयत खराब है ओकर कि ओकर चश्मा तक गिर गिर जात बा। हाँ डॉक्टर साहब। घर साहब? अच्छा साहब, हम टेकवा के लेके आइत हन। ठीक, ठीक, हाँ भाई, हाँ। हाँ, हाँ, ठीक है साहब। चलो, मछाड़ी डॉक्टर लगे चली। लड़िया मंगाई तुम्हें ले चले का? नहीं, लड़िया न मंगाओ। ठेला? तो टेकवा के ले चली? नहीं, हम चली चलबो ऐसे मजे मजे। अच्छा चलो, आओ, देरी ना करो। चलो। देखियो ना, हम लोग मार डरबो अपन, हमरे ऐसे बीमारी पकड़े है। ये कवन साड़ी पहिन ले हन रे, बाज के गिर गए हम। हमार कहीं आए, हम और करी गए। मार डारी नहीं है हमका, अपन बीमारी नहीं है, हम टूट डरी है इमा। बहुत जोर तबीयत खराब होइ गया हमें लागत तोहार। हमें लागत है कल यहाँ शिवकुमार भैया के यहाँ पनीरिया ज्यादा खाए ले रही, कहा रे? आय? अरे पेटवा भर के तो खाए रहे ने। ये चलो। कौने ईटा पाथर में लई चलता है हमें? डॉक्टर साहब के घरा लई चलता हम, घबराव ना, पहुँच गए तू। अरे पहुँच गए, पहुँच गए, बैठो, बैठो। अरे शांत रहा, पहुँच गए डॉक्टर क्या? हमें लागत है साहब सोवत हैं। साहब, हे डॉक्टर साहब। कौन है? अच्छा, तू हो, आई गया भैया? हाँ, मछाड़े साहब पहुँच गए। आई गए ना। का हो गई भैया, हमारा थोड़ा तबीयत डाउन रही है, आज हमारा बंद कर रहे हैं दुकान। तू डॉक्टर हो, तोहरो तबीयत खराब होत है? नाही, डॉक्टर का तबीयत थोड़ा ना खराब होत। डॉक्टर साहब देखो। का होइगा? साहब, बहुत जोर तबीयत खराब है, हमको अरहन ये सब काम करे, हमारे देखे भैया, भैया। पनीर उनीर खाए रही का? हाँ, नौता के रही काल? काल हमरे भैया के यहाँ नौता रहा। अच्छा, अच्छा। पनीर खाई नहीं। हाँ, हाँ। तो सही कहता हो। काला जामो ऐसा ही तो बहुत अपराध भा है। भैया जिन्हें आवा रहे हैं, और इतना काला जाम खाए ले रहे, अब काऊ बताई। हाँ। हाँ, काला जाम से पलटी करते हैं। निस्ता काला जाम से पलटी की ही भैया। अच्छा, देखियो, ये डॉक्टर साहब बहुत पहुँचा डॉक्टर हैं। भाई, एक हफ्ता पहले हम जौन है, धमलिया और का कहते मिल्कीपुर, कुचियारा बाजार, फैजाबाद के जितना मच्छर रहे, सब एक गाड़ी से आए रहे हैं, सबके ऑपरेशन के। सुनियो, अबहीं हाली मा डॉक्टर साहब किहाँ मच्छर के कैंप लगा रहा है, मच्छरन के ऑपरेशन की, मच्छरन के। और वहीं हाली मा खटमल के ऑपरेशन के करे कैंप लगबे है। हाँ, अगले हफ्ता। तो ये मच्छर वाले डॉक्टर किहाँ हमका लइके आवा है, ये हमार कौन इलाज करिहैं रामा? घबराओ ना, तू बहुत सही जगह है आई हो, घबराओ ना। रुक, रुक, शांत रहो। हर मर्ज का हमरे पास दवाई है। रुक, जब वो खटमल मच्छर के ऑपरेशन कर सके तो मनई के ना ठीक कर पइहें? डॉक्टर साहब, तनिक जल्दी देखो। हाँ, जल्दी। हाथ दिखाओ, हाथ दिखाओ। अरे, उनका दिखाओ, आपन ना दिखाओ। हाँ, आपन दिखाओ, आपन दिखाओ। हाथ दिखाओ। डॉक्टर साहब। हाँ। हम अगर हथवा देख ली तो? तो कैसे बतउबो तो? कौन मर्ज है इनके पास? कौन बीमारी है? कौन बता सकत हो? यो कोर्स होत है, 3 साल कोर्स के लिए इनके। ये दूरिन से देखो लेकिन। दूरिन से? हाँ। ठीक है, हम छुअब ना, दूरिन से बता दिए। हाँ, बताओ डॉक्टर साहब। इनके कमजोरी है। अच्छा। पहला नंबर तो। ठीक। और दूसर बात जौन है, इनके बीमारी है। हाँ। हाँ। पीलिया का बहिन तीलिया। पीलिया के बहिन तीलिया कौन है रे? ओका छोट बहिनिया है। हमारे बहिनिया से इनका कौन मतलब है? हमारे बहिनिया यहाँ कनौना टीलिया बाटे। बीमारी के नाव बताई तहन, बीमारी के नाव। हाँ। डॉक्टर साहब, हाँ? बोलत ही है। चक्कर आवत है इनके। ई कौन चक्कर आता है? ई अंदरूनी चक्कर आए। पीलिया का? हाँ। दैया रे दैया रे। ई पीलिया के बहिन तीलिया है, छोट बहिन है। ये हमारे बहिन का डॉक्टर साहब नाव नहीं है, हमारे बहिन के तीलिया। अरे हम तोरे बहिन के नाव ना लीता हन, बीमारी है। कैसन नई बीमारी आ गई रे? इनके जौन है, दवाई जौन है, इनका ये चश्मो गिरा जात है, रुकत नहीं। डॉक्टर साहब, चश्मो गिरा जात है, पता नहीं कैसे। नजर लाग गए। नजर? नजर लाग गए। इनके के नजर लगाए? हाँ? करियठा के। करियठा के? एक चुप रहा। जौन है, एमन देखो भैया, का लिखा है तो? अरे, अखिया थोड़ा कमजोर है। डॉक्टर साहब, तू अरे, हमार कंपाउंडर जौन है, आज गा है वो बाहर गा है, दवाई लावे। हम अकेले बचा है ना, जौन है वही दियत रहा, हम बतावत रहे ने। डॉक्टर साहब, 100 डंडा। 100 डंडा। रुको, रुको, मंत्र कम लगा है। 100 घंटा है। 100 घंटा। एक, ई जौन है, तीन टाइम। तीन टाइम? हाँ, तीन टाइम आधा आधा ढक्कन जौन है, अच्छा। ठीक है। हाँ, हाँ। ये ई होइगा, ठीक। अब जौन है, ई सिरप, ई सुबह शाम का आए, एक एक ढक्कन, ठीक? डॉक्टर साहब। हाँ। सोए जाए के बाद में खाए का है, पिए का है? ना। हाँ। सोए पहले। तो हाँ, ई पूछब जरूरी हो। पागल हो, सोए के बदिया के दवाई पिए था, जब सोए जाए तो का पे? वैसे डॉक्टर वहाँ, वैसे तू एक सिरप ई लियो। ई दोपहरे 12 बजे का आए। डॉक्टर साहब, 2 चम्मच पानी रहे, एक ढक्कन दवाई। डॉक्टर साहब, ई कौन दवाइया है? च्यवनप्राश है, ताकत का सिरप। अरे वो ले लियो, जौन हमार चश्मा गिरा जात हो, कोनो चीज सिरप ले लियो। ओके है। ओके जौन है। वो डॉक्टर साहब पढ़ी नहीं बहुते यार। थोड़ा नजरिया से वैसे कमजोर है डॉक्टर के अलावा वहाँ तो हम कहे नहीं मच्छर का ऑपरेशन करत है, खटमल का ऑपरेशन करत है, बतावत है, ते हमार कौन दवाई करिहैं? अरे चुप रहो। हाँ। ऐसे नहीं है, खटमल मच्छर का ऑपरेशन करते हैं। डॉक्टर साहब। हाँ। फिरिंगल सीरप। फिरिंगल, हाँ। इनके जुकामे भवा बुखारे खाए। खुदा नहीं पढ़ाया होता, तू पढ़ पढ़ बतावत हो। ई जुकामे बुखारे खाई, ई ना चले। अरे डॉक्टर साहब, चश्मा हमार गिरा जात, दे दिया कौनो सिरप। परेशान न हो, परेशान न हो, सब दे रहन दवाई, देखा देव। ई जौन है, गोरखजीन आए। ई कौन? अच्छा, ई ठीक बात हो, एक जरूर ले लो, एक हम पीबत गोरा जात है। गोरखजीनिया अब जौन है, अब ई जौन है, ई बासी मुँहे जौन है, गन्ना। हाँ। अर्ली गन्ना। अब इनके बाद सबका बाद गन्ना के नाम सुन। लियो पकड़ो। ई बासी मुँहे जौन है, दो गल्ला चुहे का, ज्यादा ना है। रही जा बेइज्जती ना कर, जिभिया चटपटाओ बंद कर, पागल नहीं के गन्ना ना सुनता, इनके जौन है, बीमारी चली गई। एक हफ्ता की दवाई दी तहन जौन है, ठीक है? हाँ, हाँ। एक हफ्ता। जौन डॉक्टर कहत रहे गोरखजीनिया, ओका ले लिया, हम गोराए जाई ताकि। ओका गोराए वाली दवाई ना आयो। ताकत का तंदुरुस्ती। हाँ, वो उजराइता ना दे। हाँ, उजराइता नहीं है। अरे, कौनो हुआ गोराए वाली दवाई तो ले ली। ये एक हफ्ता तुम्हें चलावे का है। अच्छा। हाँ। ठीक, तो चलिए डॉक्टर साहब। हाँ, चलो। डॉक्टर साहब, गोराए वाली दवाई हुए दे दियो। वो खत्म होइगा है, अगले हफ्ता आयो तो देबे। ठीक है। अरे हाँ। डॉक्टर साहब ना, हाँ। डॉक्टर साहब हमें कहा थे कि गोराए वाली दवाई जरूर मंगा ले। नहीं, नहीं, ठीक है, मंगा लेबे। अगले हफ्ता जो है, आवा जे ना, एक दान दिखाई ले आओ, अगले हफ्ता नहीं दवाई लेके चला जाओ, फिर बताओ ना। ठीक है, ठीक। चला आओ तू, ठीक है? ठीक है। हाँ। अब जौन है, अपनी बोर होइ जाबे, तो मजा आए। बनाई जी, हम कहे कि बिल जौन है बना दी। डॉक्टर साहब, कम लगायो। ठीक, ठीक, कमे लागे। देखे रहो, सही से नहीं उटपटांग जोड़ दिए। 568.50 पैसा। 568 रुपया। 50 पैसा। 50 पैसा। तो जौन है तो 50 पैसा ना दियो। अच्छा। लेकिन जौन है 568 रुपया 50 पैसा हम छोड़ देता हम, तो व्यवहारिक हो। ओह। देखियो, डॉक्टर साहब, हमारे जमुआई आवत, कौनो दवाई दे दी है। ठीक, ठीक। खर्चा में खर्चा बढ़ाए हैं, जमुआई दवाई नहीं है। देखियो, ये सीरप फिर नहीं रियल दी। ल्यो, बासी मुँहे यहू चले। अच्छा। एक ढक्कन। हमार जमुहाई बंद हो जाए डॉक्टर साहब। एकदम बंद हो जाए। ये एम्बुलेंस आए। हाँ। बासी मुँहे। कौन दवाई बतावत है? एम्बुलेंस कौन दवाई है? अब जौन है, हाँ, तो थोड़ा सा है। अरे साहब, ई टिकटोका आटे, टिकटोका। हाँ, टिकटोका। ई जौन है, तोहार होइगा 590 रुपया। अच्छा। हाँ। 590 रुपया, 50 पैसा। 50 पैसा छोड़े आप? हाँ, 50 पैसा छोड़ दे। 50 पैसा छोड़े हैं डॉक्टर साहब। संपर्क है अच्छा ना? हमें सबसे ज्यादा खास दवाई में गोराए वाली लागत है, हम गोराए वाली जरूर पिए। हाँ, ओका तो जरूरी नहीं है। चली फिर, कुछ आराम आवा? हाँ। गोराए वाली दवाई सुन के ना? तो डॉक्टर साहब चली? हाँ, हाँ, चलो। पैसवा? अरे ना हुआ तो पैसवा बदिया में दे दिहा। डायरेक्ट ना हुआ तो अगले हफ्ता आके दे दो, कोनो बात नहीं है। डॉक्टर साहब, वैसे खेतन से चला आए। अरे ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं है। और हाँ डॉक्टर साहब। हैं? अरे हम ई कहा कि जौन हम चश्मा वाली दवाइया मांगत रहन, गिर जात हमार चश्मा। हाँ, हाँ। और देहे दवाइया? हाँ, देहे हम दवाइया। तो ठीक है। यही सब है? हाँ, यही सब है। चलो ठीक। टाइम टाइम से दवाई खाए, ठीक है ना? अच्छा सर, गन्ना, गन्ना तो हाँ, बासी मुँहे आए। अच्छा। बासी मुँहे के ई आटे, बासी मुँहे के ई आटे। अच्छा। ठीक? हाँ, एका ध्यान रखो। लाओ। थैला वैला तो है नहीं? थैला नहीं है, थैला बंद होइ गया है, जानते हो। चलो, ठीक डॉक्टर साहब। ठीक, ठीक, नमस्कार। ऐसे मरीज आवा करें तो खर्चा पानी चला करे ना। हाँ, ऐसे दो जने और आ जाते, बस आनंद आइगा, सब कुछ माल पानी आइगा। चलिए एक हफ्ता खर्चा। चलिए थोड़ी आराम कर ली। एक भाई। नाही, हम चली अरे रुक, रुक, रुक। पेखन कह रहे हो का? तो जैसे हाँ, पेखन कह रहे हैं। अबहिन तो हाय हाय करते रहे थे, जल्दी कैसे इतनी नीक होइ गई? अच्छा सुनो, हम जाई गन्नवा धोए लाई, तुम तब तक घरे चलो। हाँ? ठीक है। चलो। ठीक, चलो, हम आई तहन। यार, डॉक्टर साहब कहिन गन्नवा चूसै का। हाँ, हमार मना कहत गन्नवा लाओ, हम ली चुए। का पता हमहू मोटाई जाई। वैसे दूबर पातर रहन हम। ई सही रहे। वो तो ठिकाए जाबे करे, तनी दवाई देही हैं। चुहिली है, बताई दी अब गवा गिर नाली मा। बड़ा गजब के गन्ना है, हमें लागत है। बहुत मस्त गन्ना है। नंबर एक के गन्ना। जाई देखी तो कतनी देर गन्ना धोत हैं। ई तू का करता? तू हमार सगर गन्ना चुइ लिया? तुम बीमार आ का? हाँ? काहे के लुकवाए देहा? गन्नवा चुहत ना रहेन हम। धोएन हम गन्नवा। खांसी आती है? हमारे इनका मिला रहा गन्ना चुहे के बीमारी हमरे भय बाय और गन्ना सगरो चुह डारिन। गन्ना चुहत थोरो रहेन। हाँ। तो बताएं गल्ला करत रहेन। अच्छा। हाँ, अच्छा, ठीक है फिर। देखो यार, इतना गल्ला के हैं हम। अच्छा ठीक है, हम चलते ही, तू आओ लेके। हाँ, तो लेके गल्ला बनाए के आओ, हम चलित ही। हाँ, हाँ, चलो। ये लेके जात है। हाँ। यहीं ले अब चुह। अब बताए देब गल्ला कर कर खतम होइगा गन्नवा। आके हमहू तो मोटाए का है।